बरखा बरिसवा के हानि पहुँचाई। हे भइया होइगा किसनवा पिसान रे, अरे तोरे ला कमरिया महंगाई अउ दवाई। अरे सूखा बरिसवा के हानि पहुँचाई, हे भइया होइगा किसनवा पिसनवा रे, अरे तोरे ला कमरिया महंगाई अउ दवाई। अरे बड़की जिज्जी, तू तो कोहड़ा ओहड़ा लइके गावे बजावे बैठी गई, ई काव करे लाग्यू भला? अरे बहिनी, तू के हुआ? तुहका त हम नाय चीन्हत ही बहिनी। अरे जा जिज्जी जा, गजब भुलाए गयू, पल भर में भुलाए गयू बहिनी, एक्को दुई महीना तुमसे दूर नाही गए, जुरते भुलाए गयू तू, हैं? जा जिज्जी जा। आय बहिनी, हम फुरै कहत ही तुहका ना चीन्हत ही बहिनी, तू केकै बिटिया हुआ बहिनी तू? ई बहिनी ड्रेस व्रेस पहिरे अहा, केकै बिटिया हुआ हो गजोधर काका के, कि पपलाहे बाबा के नातिन हुआ, के हुआ, मने हम ना चीन्हत ही बहिनी। अरे जा जिज्जी जा, गजब कहत अहा, यह कब्बे कही तो बाती कहे बात आवत है, महेश मुँह नाही हरत, जाओ जिज्जी जाओ। भल भनी तू अपने ललका के नाही पहचानी, अरे हम ललका होई ललका। अरे या मोरे माई, ददई रे ददई, राम के कोप तयू के मर जी बहिनी। ई बहिनी कहियस तू भेषभूषा अपन बदल दिहू बहिनी? अरे जा जिज्जी, तुहका ना पता है, गर्मी के दिन आवत है, गर्मी के दिन आवत है, वने वह आ रहा मोहरवा बेचे सेल वाला, वह ठेलीवा से, वह लेहन है जिज्जी 100-100 रुपया में बनियान और जौन है चड्ढा दियत रहा गर्मी में पहिरे के लेडीज वाला। हम कहन लावा लेडीज वाला लई ली, फिर जो लेडीज वाला दियत बाय तो। जा बहिनी, जिंदगी बिताए दिहू 30-35 साल धोती पहिन के लूगा। अब बहिनी, ये 40 के उमेरिया में तो बहिनी लेडीजदार, लट्टिकदार बहिनी चड्ढी और बनियान पहिरबू। बहिनी जानो तू तो जैसे लागत है ओलंपिक में जाती है, ओलंपिक में। जा बहिनी ललका, मरबू अपने मर्दा के बूढ़ा बुढ़ौना के नकिया काट के बहिनी धई दिहू तू तो। अरे जा जिज्जी, आई रहन तुहका देखावे पहिर के, और एका रतिया में पहिरब जिज्जी, रतिया के, दिनम थोरो पहिरब। आय बहिनी, रतिया में ऐसे पहिर के सोबू, केहू के नजर परी त काव कही मनई, रात बिरात उठी ऐसे तुहका लम्बी लम्बी टांग, लम्बा लम्बा हाथ देखे बहिनी त काव कहे। ई बहिनी तहार एकदम गोरहर चिट्टा भा है बहिनी, कुछ कराई वराई अहा का बहिनी ललका? अरे जा जिज्जी, वह रजुआ तुमसे कहत ही नाही रहन ब्यूटी पार्लरवा जाबे, ब्यूटी पार्लरवा गए रहन वहीं वैक्स कराई है जिज्जी, जब ई हथवा गोड़वा चिक्कन चिक्कन एकदम देखात है। काव करी जिज्जी, टिबिया उबिया में सबका देखी थी, त हमरउ मना कहत ऐसे चिक्कन चिक्कन, हम कहन हमहू जाब ब्यूटी पार्लरवा जाए, वहीं करवाए लेहन जिज्जी। 1000 रुपया लाग, लेकिन जिज्जी एकदम पूरा जान लिया कि हाँ, देखत बनत है दहिया हमार एकदम यस चिक्कन मुक्कन कि हाथ फेर दिया त सरक जाए जिज्जी। नहाई थे जिज्जी न पनिया बिछलाए बिछलाए गिरत है। जा बहिनी, लेकिन माने के परे बहिनी, कटहर अटहर लइके का जाती है? अरे जिज्जी, वह दखिनाही बुढ़ौना बोए रहा, वह देहे रहा, तो कहिस कि जा लई जा, बने बनई लिया। हम कहन कहाँ सीजन में कटहर मिलत, बाजारी में जात तरा महंगा रहत जिज्जी, अही ताए हम कहन लावा जौन है अपन लेहे चली, आराम से बनाई लियो, दुई रोज के सब्जी होइ जाए जिज्जी, एक रोज कोफ्ता बनाई लियो, एक रोज सब्जी बनाई लियो, दुई रोज हमार सालन चली जाए। या बहिनी, दखिनहा भतार काटो जस यहाँ बहिनी, तुहका इतना मानत जानत है, यही बगले हमार घर है, लेकिन इनाय के अलावा एक्को कटहर ढनगनाए दी बहिनी, एक्को नाय देती। इहे कोहड़ा आज दे गए हैं बहिनी, वे भतार काटो। उहो कोहड़ा एकदम खाए के पेपच होइ गए, एकदम जान लिया कि अकच होइ गई, बिछ भी आए गवा बहिनी, तब जाए के दिही जानी। और यस देती नाय वे, जो बहिनी शुरुआतिये में फरत रहा, जब्बे कहत रहन, "दे दिया, दे दिया बहिनी," तो नाय देती रही। महसाइत बहिनी कोहड़वा बहुत नीक लागत रहा, लेकिन बहिनी नाय देती रही। आई जा जिज्जी, तुहू जतिया तुमका ज्यादा हुए जिज्जी, तो ले कटहरवा काट लिया, आधा तू ले लिया, आधा हम ले ली, खाए के मना कहत हुए। हाँ, लेकिन यस नजरी न गड़ावा। आई नाही बहिनी, तुमका देहे आए, तू लई जा, ना है यही हमारे घर कहीं इनका देहे ना रहन, इनके कहाँ से कटहर बनी है बहिनी? वो पूछ के पुछौल बहिनी बहुत करत ही जानियो, जो उनके अपने मन से ना देही बहिनी तो हम ना लेबे, हम ऐसे ना खाई बहिनी, इतना हमरे जीभ लाठी नाही मारत है, जवन अपने ना बहिनी तवन सपने ना। जा जिज्जी, तुहू जस यहाँ है, पल पल में छुई जात हो। मने ई बतावा, हमार ड्रेसवा पसंद आवा कि नाय? जा भतार गाड़ो, पसंद का आवा ई बहिनी, पसंद आवा, साड़ी वाड़ी लेहे हो तो पसंद आओ, तो ई कुल बहिनी हमका इट्टी निट्टी नाय पसंद आवत जानियो। एका कुल बहिनी पहिन के नाग उघार तो होइ गयो हमार पतोहिया, जैसे ऊ नाग उघार टहरत, ऐसे बहिनी वह देख देख हमका लागत है, जब से हमार पतोहिया आई, तब से पूरा गाँव एकदम बर्बाद होइ जात बा, बर्बाद। सब जनी बहिनी फैशन के पीछे दीवानी होइ गई एकदम से। जा जिज्जी, बर्बाद का होइ गवा, बर्बाद ना होइ गवा। ई कहा जब से तार पतोहिया आई, तब से सबके पहिरे ओढ़े के अकिल होइ गए। नहीं सब चार अक्षर पढ़े रहिन, केहू बहरे निकलते बैठत ना रहिन, केहू पता ही ना रहा कौन कपड़ा चलता है, कौन लत्ता चलता है, का पहिरे के चाही, का ना। एहमा सम्मा जिज्जी कितना कंफर्टेबल रहत है, उतना जिज्जी लुगवा में ना कंफर्टेबल रहत, जौन ई लत्तवा पहिरतिया, धोतिया, समझियो। कहियो पहिर के अंदाजा जिज्जी, बहुत मजा आए। जा बहिनी, हम ना पहिनब, तू सब बहिनी पहिना। तहार सके बहिनी अबहीं उमेर समय है, हम होइ गएन 50 साल के बहिनी। तू सब बहिनी उड़ा और रंग बदला, रंग बिरंगी तितली बन के बहिनी टहरा और भंवरा तोहरे सबके ऊपर बहिनी मड़राए। तबे तोहरे सबका जौन है कहूँ जात हो तो कहूँ कहबू, "जिज्जी वही लखत हैं, जिज्जी वही लखत हैं।" केहू आँख मारे, केहू बहिनी जौन है फ्लाइंग किस करे, यही सब मा बहिनी तहार सके दीदा रहत है। और हमका देखत हो, हम तोहरे सके साथे जाइत, हमका केहू हैया काटा नाय लखत, केहू तंचू मुँहो नाय मुड़ के लखत कि लावा लख ली। अरे जिज्जी, का बात करती है, तुहका के लखे भला? अब के लखे 50 साल के उमेरिया मा? एह 50 साल मा जौन है तुहका लखे वाला काम केहू करे तोहरे साथे? के अपन घर घामे छाए तुहका लख के? जा, भत्तर काटो नहीं के, तू तो जस बात करती है, मने जैसे तुहिन सुंदरी है। अरे हम इतनी सुंदर रहन, हम बचपने से सुंदरी रहन, समझियो? हमार अम्मा बाबू बतावत रहे, इतनी सुंदरी रहन, तेल काजर लगा के कह दिए, जौन है, हमका जौन है के नाय खेलावत रहा, हमका पूरा गाँव खेलावत रहा, सबही ले ले अपने घरे घरे भाग जाए जानियो। और जौन ई 16-17 साल के भएन बहिनी ना, जैसे गुलाब के फूल, अतना लौंडा लखत रहे बहिनी, अतना लौंडा लखत रहे कि हम का न बताई जानियो। लेकिन हमार अम्मा बाबू घर से बहरे गोड़ हमका नाही धरे दियत रहे हैं। अब बहिनी तू सब तो अपने आगे केहू सटबे नाही करती। अरे जा जिज्जी, एकवारी कहत यहाँ तुमका मरे के लौंडा लखत रहे, एकवारी तोहर अम्मा बाबू तुमका बहरवा गोड़ो नाही धरे दियत रहे, जब धरे ही नाही दियत रहे, तुमका लखत के रहा जिज्जी फिर? जा बहिनी, स्कूल जात रहन बहिनी, 12 तक का स्कूल गए है बहिनी, 12 क्लास पढ़े है जानियो। तब का बात बतावत है बहिनी, तब लड़िकवे लखत रही, स्कूलवा आई जाई, छुट्टियाँ हुए बहिनी ना, झुंड के झुंड बहिनी के दहरे पुलियो उलियो बैठा रहे लड़िकवे, कौनो सीटी मारे, कौनो बहिनी ताली पीटे, कौनो कुछ करे बहिनी, आए आए रोज घरा बतावत रहन है। एक रोज बहिनी हमार बाबू गए, एक ठौरे के बहिनी उम मार मारे, उम मार मारे, कहे सारे हियाँ आज से बैठबा ना, तोहर गटैया काट के यहीं गाड़ देब खन के, तुमका पता न लागे, तू कौने घरे के मनई हुआ। आ जिज्जी, तोहार बड़ा रुतबा रहा तोहरे जवानी मा, ई तो बड़ी मस्त कहानी बतायू तू। और का बहिनी, हमार बड़ा रुतबा रहा हा, हमार जवानी बहिनी हमका केहू लखे नहीं पावत रहा, जानी बहिनी। लेकिन बहिनी चला चली बने बने ली है, देर हुअत है बहिनी, तुहू बाती में बझाए दिहू। चला जिज्जी बनाए चनाए लिया, जानी बनाए चनाए लिया, नहीं देर होए, हमहू चली जिज्जी, तो ऐसे आई गएन कपड़वा अपन इहे देखावे। जा बहिनी जा, बहुत नीक लागत यह बहिनी। है कहिन पहिन लिही, सुंदर भई बहिनी, छुआ लिही, सुंदर भई, उहे तोहार हाल यह बहिनी, तोहरे सब जौन है का कहबे करी बहिनी, यही उमरिया में बहिनी सब कई डारत यह, कुछ बाकी नाय लगावत यह जानी। नावल अपने बूढ़ा बुढ़ऊ के लूटा बहिनी, जितना लूटी पावा, का करबू और। हाँ, तो भैया बहिनी देखत हा, हमार जिज्जी हमरे ऊपर हल्ला परत हैं, बतावत जाया जौन है वीडियो ना मा कि हम का पहिरी का ओढ़ी, हमरे जिज्जी कुछ नीके नहीं लागत। आज देखत हा भैया बहिनी, फूका परा जाए, एस कपड़ा केहू पहिरत है, बतावत जाए तो, बतावत जाए, एस कपड़ा केहू पहिरत होए तो, एस कपड़ा तो नाक उघार नहीं पहिरा जाता ससुरे में, और ये ससुरे में बाटी भतार काटो जब एस पहिरत हैं। तो भैया आज के वीडियो यहीं तक रहा, वीडियो पसंद आवे वीडियो का लाइक शेयर, चैनल पर नवा आवे हैं चैनल को सब्सक्राइब कर दें, ठीक है ना। मिलब अगले वीडियो में एक धमाकेदार वीडियो के साथ में, तब तक के लिए भैया जय राम जी की। हाँ तो दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अपने जीवन में खुश रहिए। तो देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। वीडियो पसंद आने पर वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करिएगा और चैनल पे न्यू आए हैं तो सब्सक्राइब कर लीजिएगा। मिलेंगे अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर।